ए, रहाई दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। हाँ, ए, भाग ले, भाग ले, भाग ले, भाग ले, भाग ले, छोड़ दे, फरुआ छोड़, भाग, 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 छोड़। कहत ही भाई करा। हाँ। हमार मन कहत है ना। हाँ। अब तनी के कुछ पैसा दान। हाँ। तू कब से पैसा वैसा दान करे लाग्या? अरे यार, हम पहिले सोचे रहे ना। हाँ। कि जब हम बड़ा वार मनई होइ जाब, हाँ, तो पैसा दान करब। आजा बाबा, तो इनके कर्जा लइ ले के काम चलावत रहे, में पैसा दान करे लागेन। अरे यार, तू समझा नहीं भाई करा, हम देखा बड़ा होइ गा ही ना। अच्छा, सोचे रहा बड़ा होइ जाब तो दान करब। हाँ, चला, अच्छा, आवा, चली जाए। कसो ए भाई करा? वाह यार, पैसा है। पैसा वैसा लेहा ना। काहे, का भा? चमर दुखी बयार करे होइहैं, चाम दिहैं, मर जाबे। चला, बगली एकदम साइड से चला। देखा छोया जी। चला, आवा, निकल गया। हाँ। कस बे? हाँ। का भवा? खजुआत रहा, खजुआवे लागे है। अब का हो? हाँ? पैसवा? देखा, कहत रहे ना भाई करा कि ले आना। देखा, चमर दुखी बयार करे रहे, उड़ गा। देखा, उड़ गा नहीं, देख ले। हमसे झूठ बोलत हा, तू ही धरे तो नहीं ना? नहीं बे, नहीं धरे, देख ले। अच्छा, रुका। देख ले, कहाँ धरे ही। देख। अरे, हाँ, हमका बताया कि चमर दोखी बयार होई ओहमा। नहीं यार, ई कहाँ से आइ गे साला? हमका बतावत है, ओहमा चमर दोखी बयार होई, बगली बगली चला चला। ला, हमार पैसा दे। नोट हमका काहे उठावे नहीं देहा तू? अरे यार, हम देखे। अब तू होश में रहा, बता देत ही। अरे यार, होश में का? मारे काहे बे? काहे मारे बे? तो हम नोटिया पाए हैं ना। नोटिया पहले है ना, लावा देखी तो। अबे यार, का बताई, बताई ना, नकली या। नकली है? और का, ई नकली या बे। देखा। एका धई दीन जाए। हाँ। आवा, चला आवा। अब का बे? हाँ? पैसवा हुआँ का? या जेबवा में रखी। हियाँ लेके आ। अबहीं कौनो न कौनो अउबे करी एहकी से। हाँ। ओकरे बाद उ लइ लेई। हाँ। तो ओसे कह दीन जाए कि ला सारे आधा ही दइ दे। हाँ, 500 है। कह दे 500 लइ जा, 250 हमका दइ दे। हाँ। हाँ, चला। ठीक। ठीक है। जाइते आज पूड़ी के नौता है, बढ़िया जब धई के फड़फड़ाई के एकदम। और के भाई, कौनो है तो नहीं, 500 रुपया गिरी है। ए, रुक बे, रुक, रुक। का भैया? का बे? एठी पैसा रहने उठाए ना तो? नहीं, हम पैसा नहीं लेन भैया। पैसा नहीं ले बे? पैसा ना उचारा, अब हमें फरुआ के बेट। पैसा नहीं ले। नहीं ले बे। एक जेब चेक कर। पैसा दे। पैसा नहीं ले पैसा दे। भैया। उठाया बे पैसा हियाँ से ना। यस, पैसा उठाए के नहीं। 5 रुपये ली ना। झूठ बोले, 500 के नोट है, मारा भाई गिर जाबे। उठाए नहीं। उठाया ना? तो काहे झूठ बोलत रहे? तो काहे झूठ बोले बे? काहे झूठ बोले? दे जल्दी। या। चल अच्छा, एक काम कर। तोरे पास कितना पैसा? तोरे पास 250 रुपया है? हाँ। तो 250 दे, एका लइ जा तो। 1 रुपया कम है। ले आओ। ले आ। चल। यह देखा प्रधान का, दुइ ठवा लेबरी बुलाए हैं। अब कहेन कि हमका नारी पूरी साफ करावे का है। तो? तब का? आवे दा प्रधान का तो पहले पूछी ना। हाँ, और लेबर बुला के आऊँ यहाँ ऊदपुर से महमूदपुर तक है। वाह, प्रधान तो आए गए हो। का सो? प्रधान तो आ गए। का सो, तू सब रोडिये बैठा हबे यार, ई नरिया उरिया कमवा नहीं चालू करे? हाँ, ते प्रधान तई पानी मिल जाई। काम ना करे अबे, पानी पहले तू हेरे लगा यार। अरे, हम एक बात सोचत रहे। का तू कौन बात सोचत हा बैठ के? नारी छीला कि वहाँ घास? यही गड्ढो पे तई खरिंजो पे ना, हाँ। गड्ढा खोदे के रहा, वहीं पानी भर के, चुल्लू भरे पानी में तो डूब के मर जाते हैं। पगला गई का बे तू? हाँ? चुल्लू भरे पानी में तो इतना लंबा चौड़ा आदमी चुल्लू भरे पानी में डूब के मरी? अरे सारे कतो कतो कौनो गड़ही वड़ही में कूद के मर जाते प्रधान, तबो ठीक रहन। कहो, तोरे भैकरा के दिमाग में सटक गा है का? अरे यार, का बताई है, कब से तक कै नारी है, दुई लेबरी में दो का लेबरी होई? भेजे यहाँ। अरे तो दू जने का, चार जने हैं, ये तो चार जने आपन तनखा लिए, तू दू जने आवा, दू जने आपन तनखा ले। उसला, उसला, क्या भैकरा? अरे, ठीक है। ऊँच खाल यहाँ ज्यादा है। प्रधान। बोला। अरे हियाँ आवा। आइए। बतावा। अब कहत ही। का कहत हा? ई नरिया तो चाहे पक्की बनवा दे, का बार बार परेशान करत है। अरे यार, अबे पैसा आवत नहीं है, आइए तो फिर जहेक पैसा आया, जितना आया उतना नारी साफ करवावत ही। जब पैसा आए पक्की नारी बने खाए, फिर पक्की नारी बनवाए देब। आप उन्हें देखत है, ऊपर से नीचे तक चमकत है। मेहरारू के देखत है, क्रीम पाउडर लाली लगा के चमकवाए रहत ही। अबे वो आजा पुरखा के कमाई है, हमारा लगाई, प्रधानी के पैसा थोड़ी है। नारी नहीं चमकवाए पावत है। पगला गई का तो? बतावा तो वो आजा पुरखा के पैसा रहन, ओके वो पैसा के हम आप ई नारी थोड़ी लगा के हमार नारी बनवाबे। अब जब आई आगे पास होई, गवर्नमेंट पास करी पैसा, तो तब नारी पक्की डलवाए देबे। ए, चला यार, का चल भाई, करे करवा तो तसलवा रोप। भर आया। ए, तनी, तनी भर बे। ले चल, ले चल। उठाओ, उठाओ। अरे, का बे? ये क्या? का हो? ई बतावा, का सोचत हा, प्रधान के मारे में लगा हा का? नहीं प्रधान जी, या। हाँ। देखे माँ, मोट टाट। उठा। अरे यार, उठा नहीं पाए, देखा प्रधान के करी कहती उठा रहा तसला। तू यार, दोनों एक काम कायदे से कैला भैया, हम चलते ही। का ते प्रधान? हाँ। जी? देखा ता कौनो बिया के चला गए। बे, बिया के नहीं गया, कौनो खिलौना धर के चला गए। अच्छा, खिलौना बेच के चला गए। लेकिन प्रधान जी, ये खिलौना भैया, तोहेन उठाओ गया। हम उठाओ बे? सारे तनख्वाह तू का दीता है, उठाउब हम? क्योंकि तू नहाए धोए के आया हा। तो का भो नहाए धोए के? अबे हम नहाए नहीं, एके छुए के ना चाही। अच्छा। हाँ। पैसा तनख्वाह 10 रुपया ज्यादा दे ले, मगर का बहाए दे। लेकिन जौन बियाह गए, ले खिलौना। ई कमवा तोहरे न ऊपरा सोहा था। हमरे ऊपरा सोई? हाँ, क्योंकि तू देखा था, नहा धोए के का तेल काजल लगा के। चला ठीक है, अच्छा छोड़ दा, कल दूसरा लेबर लाओ, बहू से साफ करवा ले। हाँ। आगे मुकाम करा, छोड़ा खिलौना। चला, वही एक बहा। खिलौना ना बहा पउबा तो। भरा एक। देखा हम चलते यहाँ। का प्रधान कहाँ जाता? हम कहे ऊपर चला जाता। ऊपर नहीं जाते साले, घरे जाते ही प्रधानी बुलाए यहाँ, तनी उनके मेकअप के सामान खरीदे का है। तुहूँ मेहररुए गुलाम हो जावा प्रधान। कहाँ बिया भाग नहीं भगे? मेहररुए। तबे तो तुका पता नहीं है। अबे जानते ना, सरकार मेहररुअन के चला थे। का हो? अरे यार, उठा उठा भाई, चलित भाई, छुट्टी करित। अपने सुड़हुआइनिया के साथ बियाह कराए देते प्रधान जी। सेरऊ मेहरा बहिन एक हाथ खींच के ना, सड़वाइनी के साथ में बियाह करबा। सारे करत आ लेबरई, हम प्रधान, उपप्रधानिन, उ हमार सेकंड मेहरारू। अच्छा, सेकंड। सारे नजर न डाला नहीं, मारत मारत जूतत लाल कइ देब तू का। उठा काम करके यार। जल्दी से घरे पे आके मिल के जाए हमसे, हम चलता ही। चला उठावा एका। ले जा भाई करवा, ऊतपुर में फेंके। हाँ, हो। ले आओ, ले आओ। अरे यार, गिर गए। एक काम करा, प्रधान गए, चला आओ, छुट्टी करी जाए। कहो, ई हमरे खेतवा में का करत हैं ये सब? का हो? का बा हो? खेतवा में का हो, मुनारी बनावत है यार? अरे यार, हमर से मटिया उठा के नरिया बांधत है, देखत नहीं ना, घरवा कटा है, घरवा। एको तिनका हमरे ए, ठेला तो खेते में हो। हटी। एक काम बताई, सुन ला पहले, हमका ना टेटा, चला जा प्रधान के बताया, पर नहीं, तुरंत बंद करा पहले। हमका प्रधान कह के गा है हो। कि हम का करी, कह के गा है हो? ए, ए, झगड़ा न करना, वो हम मारब ना। अरे प्रधान, अरे प्रधान, प्रधान। छोड़, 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 अरे छोड़। पहले लड़ाई ना कर, जाके प्रधान लगे जा। साले के, हमरे खेते में कर। कहाँ का? मार सारे के। मार, मार। आज गया ना, ना। हमरे खेते में खुदिया। नारी। फरुआ ससुर के डौबा। नारी हम खोद के रहा पर। ए, रहाई दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। हाँ। ए, भाग ले, भाग ले, भाग ले, भाग ले, छोड़, भाग। फरुआ छोड़, भाग। भाग, भाग, छोड़, भाग। भाग, भाग, भाग। काट डालो साले। प्रधान को बुला लाया। देख ले अब इनका हम। हवा। का हो प्रधान जी, कहाँ हैं? प्रधान जी, प्रणाम। प्रणाम, प्रणाम। आवा हो फेर, कहाँ चला आया, मुँह भूल गए हो? अरे चला आए नहीं, जो नरिया नहीं खोदावत है। हाँ, नरिया यार खोदवा तो ही उठी है। काहे हमरे खेतवा में पूरा खोदा देता है यार? तोरे खेतवा में कहाँ खोदावत ही? पट्टा क जमीन यार, नकल निकलवावा अगर हम ना, जो पट्टा क जमीन है। अच्छा, तो ओकर कोनो जुगाड़ पानी ना लागी? जुगाड़ पानी का यार, अब ओमा तहाँ छुअत ही है पट्टा क जमीनिया, तो अब ओके कारण हमको नारी खोदवावे के पड़ता है। तनी 19-20 करवाए दे तनी से। 19-20 तो हो ही जाई, बाबू साहब को देख परी 500 रुपया, हो तो दे दे, फिर जाब कल हम बात कर लेबे। चलो ठीक। तो दाएं बाएं कराए देबे, तो 500 रुपया दे दे, तहाँ काम करवाए देबे, गाँव घर के मनई है। ले, बहुत मेहनत से नरेगा कह के कमान है। का बे? ई बताओ फेर भैया, चार पुरवा क हम टहरावत ही और तू हमका टहरावे आवा? का भवा है? देख, नकली नोट आई। नकली है? अरे, हम रस्तवा में जात रहे नी। हाँ। और दुइ ठे रहेन, फरुआ तसला लेहे रहेन। हाँ। वही सरसोईया में घुसा रहेन। और वही सब हमसे 250 रुपया लइ लेहेन, यही 500 के नोट दइ देहेन, ऐसे गिरी रही सी। नकली नोट या, तहाँ 250 लाइन गए, तुका नकली नोट पकड़ाए गए ना वैसा। चला आवा, चली जाए प्रधान तो से यार, पहले 500 हो जाए, नोट नकली पाई गया। हिसाब उसाब करा लेवा ना जाए। बाटे। चला। अरे नकली यार, तुका बेवकूफ बना देन उस दोनों। अरे प्रधान। प्रधान जी नमस्ते। आ गए। हाँ। अब एक काम करा। का? अरे हमारे सबके हिसाब उसाब दे दे, चली। हिसाब दे। ये प्रधान जी। हाँ। ये नहीं दोनों वही। ये नहीं दोनों वही? हाँ। कहो। हाँ। ये बतावा, हाँ। तेरे के पैसा तू नकली 500 दे के इनके 250 रुपया ले लिया, पता लागत है। यार, हम इनका जनबे नहीं करित। अरे यार, तू ही तो है यार, टोपी लगा के ओमा सरसोई में घुसा रहा है। प्रधान जी, ये मनई यही। तू हू तो रहा हा। हमका छोया ना। रहने। ये ना रहे? हाँ। ना, हम देखा था नहाए धोए के। ये बुशर्ट चेंज कर ले आए बस। तोका हम जनते ही नहीं रहे। के हा तू? हाँ, प्रधान जी, हम इनका जानित नहीं, यही के। ए, यही के। प्रधान जी, देख ले, हमका चूतिया बनावत हैं दोनों जने। अरे यार, का के की बोली यार, अब उनके पैसा मांगे आवा, तू कहता नहीं यही यार। अरे प्रधान जी, इनका कहाँ से बुलाए लाए, हमका जनबे नहीं करी थी इनका हम। कबो देखे नहीं है इनका? हम सब नहीं जाने इनका प्रधान। अरे यार, तोरन बगली में पुरवा के यार, तू जनबे नहीं करते हमका। हमका कुकुर बिलार नजर में आवत है। कुकुर बिलार है, बतउआ मनई है, कुकुर बिलार है। तो भाई, हम तोका जाने पहचाने नहीं। चल अच्छा, अब एक काम कर, तू यहाँ पैसा दूसरा लेके आया, कल लेते जा घरे, मेहरारू दे दे जाए शॉपिंग कर ली, हाँ? ठीक है। लाके दे दे, जल्दी साल करा दे, नहीं बिहान में पक्की नवारी हम तैयार कराओ चलता ही। फिर जाइए हम। हाँ, तू चला। कमवा करवाए दे। हाँ, ठीक। कमवा हो जाए, बिहान पैसा प्रणाम। दे। जा, प्रणाम। अब कहा थे प्रधान? हाँ। हिसाबवा हमार कह दिया। हिसाबवा का? 500 तो लूट ले, 250 तो लूट लिया। अरे ये तो, अरे, दूसरे गुना, हमका जिन बतावा कहानी। 250 तो ले लिया, फिर ये कि तू। हम उनका जनबे नहीं करी प्रधान। ज्यादा डायलॉग न मारा उमेश, हम तोहरे नस नस से वाकिफ हई। अरे यार प्रधान, ई तो खाली ही बात है। डायलॉग आके दीन है। डायलॉग का मारे? और का? चल अच्छा, कल आया, कल अबे पैसा भाई प्रधानी ना है नहीं। प्रधानी गए हाँ यार, कतो अपने बहिनी वहिनी से मिले, बगलिया है ना, साढ़ू रात। हाँ, उन्हीं से गए हैं। अरे यार प्रधान, तू सब यही तरह से काम करा लेबे, ओकर बाद नहीं यार, प्रधानी सब तो है खजाने रख लिए थी। अरे भैया, हम पेमेंट करा दे। प्रधाना वहाँ एकदम मेहर गुलम्बा। मेहर गुलम्बा। अरे यार, प्रधानी बगैर हम कोनो काम करीत नहीं दूसर। जब तक वो कहिए ना, तब तक काम होता है। ऐसा करा कि प्रधानी का कहि द्या, तू प्रधानी संभारे और तुम चूड़ी और धोती वोती पहिन के आराम से अंदर रहा। अरे, ज्यादा ना बोला ना, फिर निकाला, इतना भाई, एकला ही लागा तू का ज्यादा। का, हाँ, ए, चला हो, चला, भाग, भाग चला, नहीं तो प्रधानवा का तो बमक उमक जाई, तो कहता पैसो न देई।